छू मत, इधर। हाँ, ना छुए, तो वो खबरदार से अगर हमरे नइहरे छूते। हाँ, ना छुए, जा। हाँ, अलगावा हमार कुल सामान। हाँ, ले। बर्तन सर्तन कुछ मत, हमार कुल अलगाई दे। और छोटका, आजकल के देवरान आवत हिन, सबके बार वार बान्हत हिन। तो कबो हमार बार बान्हू है? ई कुल जमाना गा दीदी, अभी ई जमाना आए बा, खाली अपने सज बज ले उतना ही बहुत बा। नइहरे कुछ पाए रहो हमें देवे बिन? अरे ई कुल जमाना गए, खाली हम अपने बदे लिया है। हमरे बिन नाहीं लिया हो? नाही। और कैसे हऊ? ठीक है। बताई छोटका, एक टाइम हम खाना बनावा करब, एक टाइम तू। अरे हम खाना बनाइब, इतना गोर के बाही हम खाना बनाइब, करिया न होइ जाब, अपने माई बाप के लाडली है। गैसी बनाऊ ना। अरे तबो करिया होइ जाब, हम गर्मी में न बनाए पाइब। काहे के? वैसे कि हम ना बनाइब। तो हम ऐसा गर्मी में बनाओ कि तू ठंडी में बनाऊ, तो चूल्हा बनाबू? नाही। तब गर्मी में बनावा। तू ही बनाऊ ना दीदी, हम ना बनाई। तो तू बर्तन सर्तन तू मजबू तब। हमार हाथ करियाई जाई, हम ना माजब। बड़ा नीक हथवा बा। देखा था इतना गोर के बाटे, करिया हो जाई तब। हो जाए, हो जाए। अरे ऐसे हो जाए। ससुरे उ काम ना करबो? करबे करे, जैसे सब्जी उब्जी चिराई देबे। हाँ, चिराई दू गई थी, चौला वाला धर दू, चौला वाला चल जाए सब्जी उब्जी काट के। नाही, हम ना बनाई। सब्जी उब्जी काट के आटा उटा सान दू। अरे आटा सानब, हमरे आटा में नाखून में आटा लिया जाए तब। त हम उ काम ना करब, जब तू करबू तबे करब, नहीं ना करब। जिन हो, हम का करी जा, जिन बनाओ। हमें का ना, मने जा खा, देखो का खात ना, बड़ी बड़े घरे खाऊ ना। हम मंगाए खा लेबे। के लिए आए? अरे हम मंगाए लेब, पार्सल कर लेब। पार्सल कर लिए, लेकिन तू तो कर बूढ़ा बाहर जाए ना देंगे, हम नहीं लेबे। अरे घर में से कर लेब मोबाइल से। जब तू ना बनबू, हम ना बना, जैसे बूढ़ा का हम ना, बूढ़ा हमका नौकरानी समझे इनका। जा, जिन बना, जा। हाँ, जा, जिन बनाई, जा। का कही, दिमाग बड़ा टेंशन में बा, कैसे बीते? इन्हन बतावा, सज बज के घरे में बैठी, न पानी पूछवा, न दाना पूछवा। हे अम्मा, अब हम खाना ना बनाई जब। काहे ना बनाबू बहिनी? जो इंद्र के परी लियाई हो ना, उ बनाई तो बनाई, ना तो ना बनाई। अच्छा, ई बतावा, इंद्र के परी लियाई है, ओकर दाजा रेसी करत है, उ तो काल आई है, और तोहई आए हो गया 5-6 साल, तू कर, उहो तोहरे के नहीं पुरान हो जाए, तू उहो बाहर भीतर कुल काम करे ना। अबे तो बड़ बड़वार हऊ ना। का कहीं ना सब्जी काटब, ना आटा सानब, हमार मम्मी पापा कर रहे हो जाओ, कुछ मत करू। अब एकर मतलब तोहार देवरानी जेठानी में लड़ाई चालू। अब हाँ, 4 दिन आए भवा है, एक, दो, तीन, चार, चारे दिन भा, चारे दिन में लड़ाई चालू। कहे से सब्जियों ना काट पाई है, आटो ना सान पाई है। अच्छा, ई बतावा, नौलखा हार तोहई देहे, ओका नाई देहे है, उ दुलहिन उ नाई पहिने बा, तोहई दे रहे, तू पहिने हऊ। इतना तो सोचा, हमार बूढ़ा हमरे लिए का करत हईन। ना, उनका नहीं तो हमको ना, हम ना करब। करे तो उन्हन ऐसे दोनों मिली करबे, हमार कितनी बेइज्जती करउबे, हाँ? कि उनका दू दू ठे पतोह कोनो कामे किरसी ना तो लड़ाई करत है। अब बताओ तो बुढ़ऊ नमवा रखबे के मुँह करिखा लगाई देबे। तू उनसे काहे कहू कि बड़की नौकर हवे, उ कुल करे? काहे कहू है? कैसे कहे रे? छोटका से? हम तो उसी नाई कुछ कहे हैं। उ कहे तब ही नते हम न बनाई खाने। एक काम करा पतोहू, तू कितनी नीक हऊ, कितनी अब चढ़ावा ना। सुंदर हऊ। हटा। अरे, ओसे कहिए नौकरानी है। सुना, अपने जमाने में रहे, हमहू कबहू देवरानी जेठानी में झगड़ा नाई भा, दू जनी रहे, एक जनी परदेस है, एक जनी यही है, लेकिन झगड़ा नाई भा। तो वैसे तोहू सभी रहा, ओन्ने आज सुनही ना, भियान हंसही, कहीं देखा, यह देखा, हमरे दोनों सास अर्थात देवरानी जेठानी में लड़ाइए नाई भा, तो और इन्हें ना जाई। कहू कि वो नौकरानी इनकुल काम करी, नहीं तो हम नाई कहे पतोहू, यही बात बना, भाई हम तोहरे बुढ़ऊ से कही था, तू जा घरे में, जा। हम जाते हैं, काम हम करब। हाँ, जा। बाप रे बाप, 4 दिना भाई आए, ई कत्ता झोर, ई लड़ाई चालू होइ गवा। हम तो कुछ समझिन नाई पावत है, कैसे बीते। अब आधा उमर बीती नाई ने, अब हमहू तो नाई बुढ़ाई गए, का चला बुढ़ाई गए है, कल टपक जाबे। कुछ समझ में नाई आवत है। अपने बुढ़वा से बतियाई, देखी का कहत है नो, गरहन देखई ने। अरे बड़ी निक निक पतोह है। का हो, हे बुढ़ऊ? का हो? उठा। केस बहुत कूदत हऊ? का कूदत हई? दू दू ठे पतोह लियाए दिया, ना टाइम से खाना मिलता, ना पानी मिलता, ना दतुअन मिलता। अबे तक हमरे मुँहे में पानी ना आई गया, और पता न घरे में खाना बना बा, कुछ नाई बना। ई बतिये तुम्हें आज याद होता है? काऊ कही, कैसन तू पतोह देख देख लियाई है। अब है जानता, सब कहते नहीं, देवालो कान होत है। ई लड़ाई दोनों मिला फाने है ना अपने में ना कि कुछ पूछा जिन। उ कहत या हम ना खाना बनाइब, उ कहत हम ना खाना बनाइब। अरे तोके 4 दिन आए भाई, अब बड़की समझौता काहे ने? जब तू आए रहू। अरे इसके पेरवा डोलावा। हाला ला डोलावा। जब तू आए रहू, हाँ। हमें कभो समय से खाना खियाए रहो? अरे त ई अभी ई बात कहब जरूरी है? पतोहियन सुनत होइहीं कतौ से, ऐसे जिन बोला। पतोहिया ना सुनत हईन, अब पतोहिया हम जब समझावे हम, तू हऊ ओकर बुढ़िया हऊ ना, समझावा, यही समझाए कि हमें बराबर खाना दे जा, तब तो अपने जमाने में तुहूँ ताव मारत रहू ना, के भोगे आज? उन्ने वो आज अपने मन कुल करत हईन, जा समझावा तू उनके। काव समझाई? उन्हन हमार समझिहैं? ता चली हम समझाए उन्हन के। अब यही होए, रानो पड़ोस हँसिहैं, बतावा, इतना दिना देवरानी जेठानी में कबो, हम भले चाहे जैसन, लेकिन देवरानी जेठानी में कबो लड़ाई नाई भा। अब उ चारे दिन आए भा, ई लड़ाई करत हैं। अच्छा, यही हमहू समझावत रहे, लड़ा झगड़ा मत, लड़ के घरे में अलगौजी कइ देहू, चार पांच चूल्हा भरवाइ देहू, आज उन्नो को इतना भारी पड़ता है तब। अब काव कही, कुछ बतावा, कुछ जुगाड़ बतावा हमें, हम काव कही, कुछ समझ नाई आवत है। एक्के जुगाड़ बा, जवन किहे हो वही होए हमेशा। पानी वानी पिए तो। अरे हम पानी पी ले भगवान पे हमें, तब का कहत हो? काव कहत ये? एक्के तरीका बा सुधार होए की। का? अपने पतोहिन से कायदे से समझावा, उन्हन फूटपात न करे, उन्हन खुश रखे। अच्छा। हम तुम्हें इतना खुश रखे, तब तो अलगाई दे रहू हमरे भाई के बीच में। और तोहरे दुइये लड़कियां हैं, उन्ना वो अलगाई जइहें, कल दोनों लाते मरिहें। सही कहत या हो, हमहू तोहू का अलगाई देई। ई नाते कहत रहे ना, लड़की संस्कारिक लियावा, ई दहेज वहेज चक्कर में, तब से तू दहेजवा पे लूट पड़ा, हम दहेज हाँ, लूट पड़े। संस्कारिक लड़की लड़कियां ना होतिन, न महतारी बाप होतिन। संस्कारिक केवल तोहार लड़कियां होई चाहे, अगर तोहार लड़कियां लायक रहा होत ना, पतोहिया ऐसन गलती ना करते। जाए दा, जवन होए के रहा होई गया, हम ही समझाई देई दोनों मिली के। का समझाबू? जा समझावा, वही हाल होए जब तोहन समझावत रहे, कहो हम नैहरे भाग जाबे, हम ना तोहरे लगे आऊ, उन्नो वैसे बोले हैं। अब कहा तो उन्हन दोनों को छोड़ दे, हम ही बनाई खियाई फिर। छोड़ जिन दा, उन्हन के अपने प्रेम से देखा। आजकल के लड़कियां मारे करी, जितनी मारबो करिए उतना दूरी बन जाए। उन्हन प्रेम समझाबू तबे कुछ काम होई पाए, और नहीं समझ ले बुढ़ौती रह धोबे तैयार बाटे। ठीक बा। हाँ, जा। भाई कोशिश करत यही। जा अपन काजे समझावा। वैसे कही ना, हमरे बड़ा टेंशन होई है बाबा। का? जब से बड़की आई है, कुछ रहा, जब छोटकी चार दिन से आई ना, बड़ा टेंशन हमरे बा। इन्हन के लीला देखत ही, रोज के रोज एक एक दिन नया नया काम कार्यक्रम इन्हन चालू बाटे। कतौ उनका झोटिया उरियल करत, कतौ उनका लड़ाई करा दिया। का करी, हमरे समझ बुद्धि बा। नाय बुद्धि बा। अब बुद्धियो सब पड़े हैं, सब बांट सकत हैं, लेकिन ऐसे बंटबो तो कौन नहीं है। उन्हन जैसे जौन दिमाग में जौन विचार बाहर चाहत हन, पहले उनकर बात करे, तब उन्हें समझाओ धीरे धीरे। जब आदमी गलत रास्ता पकड़त है ना, उन्हें कितनो अच्छी बात समझाओ, बड़ा बेकार लागे तब। अच्छा। पहले उन्हीं की बात मिले, तब का अच्छा होता, का बुरा होता, समाज का आए, कैसे तुम्हें रहे चाहे, ये कुल समझाओ, समझ जइहें। हाँ, जब ना समझाए पाओ, फिर बताओ, हम समझाए देबे, ऐसन बात ना बाटे। ठीक बा, अच्छा जा तू बजड़वा काटे आवा। हाँ। और हम चलत है घर, हम ना बनाए होई तो कह देब, आज तू सब सोवा, हम ही बनवत है। ना, ना, आज हमार मूड बिगड़, आज अबे इदा कहब, ओकर बाद सजबक समझाई। ना मानिए तो हम बाटी, हम समझाए देबे, जाते हम गोरू भूखा आनबे। ठीक बा। वैसे हमरे मालिक साहब ना जवन कहत हन सही कहत हन। इन्हन के पहिले समझाई, समझाई ले तब बताई कि इन्हन का करे, कैसे करे, कैसे रहा चाहत हन। बतावा, बुढ़ाई रही है ये कुल दिन, अगर हम बुढ़ाई अबे तो जवान बाई, बुढ़ाई रही ये दिन देखे पर कैसे बीते दोनों जने के। अब बताइए, तू अपने नैहर से माने लो, हमरे नैहर का आज छू माती था। हाँ, ना छुए, तो वो खबरदार से अगर हमरे नैहर छूत है। हाँ, ना छुए, जा। हाँ, अलगावा हमार के सामान। हाँ, ले। बर्तन सर्तन कुछ मत, हमार कुल अलगाई दे। ला अंगूठी रमा घड़ी रहा। ले, ये हाई तो हमार हा। हमारा छुआ मत। हमार हा, ई हमार हा। तबे ले जा, ओको न पाबू, जा। कैसे ना देबू? दे, ई कुल हमार, तब ई चूड़ी कुल हमार हा। अच्छा, ले, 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 ले। ले ले, जा, ले ले, कुल ले ले, जा। हाँ, जा। और कुल चला, बर्तन वर्तन कुल अलगाई दे। चला। तोसी ज्यादा पाई, जा। चला, बर्तनवा हमार कुल अलगाई दे, चला। देखे तो सानी घड़ी वाले, ले, ले, ले भी, ले, ले। हाँ, हाँ, पतोहिया। तोन्हन का उफाने है, अलगावत है रे? तो इधर आज तुम्हारे नैहर सामान मत छुए। खबरदार अगर न हमरे नैहर छुई तो। तू हमारे नैहर सब करवैया का हऊ ये घरा में? अलगौजी। आज आऊ तू सभी हमार माई बन गया, अलगा जाबू घरे में, हाँ? हाँ। हाँ। करे तोन्हन शर्म आवता, वो बताओ, तोर ससुर जौन हो बिना खाए पिए बेचारू कान बजड़ा काटे 12 बजे दिया, तू सब कवन मेहरारू हऊ? तू के थबिन हऊ, तू दे सकत हू। और हमने बर्तन वर्तन कुल अलगाए दे चला। कहो बहिनी, हे बड़का, तोहरे रच के लाज आवता, हाँ? तार सास हम हई, तू हमार सास हो। हम अकेले काम ना करब, बस तो पैसा। अभी बतावा, तू दोनों जनी हाथ बटाबू, करबू, बनबू, खियबू कि जाई हम बनाई खाना? जा बनाई ले। हाँ, जा बनाई ले। हम जाई बनाई ले। हाँ, जा बनाई ले। अब तोहरे सब महतारी के लगे फोन करी? नहीं, हम बनाई दे, तू खा ले, हम तू। जब इनकरे मम्मी साथे इनकर भौजी करिहन पता लागे तब इनका। वैसे बड़की तई समझदार है, अबे तू जल्दी आइन है, ए बड़का, इनका समझावा करा बहनी। इनका सुनबे नहीं करती हमार। सुना करा, समझा करा, सब जैसे करत मिलजुल के करा, इहे रान पड़ोसी तू की अब इहे इनकरे मम्मी साथे हो का पता लागे। का बताई हम, ऐसे तू सभी करबू, हाँ? हम भाई तोके खाना बनाई देते थे, इनसे का मिल के रहा है, नहीं तो इनकरे मम्मी साथ हो जब होए ना, तब माँ कता कहिए दीदी गलती होइ गया। जा, एक जनी बर्तन धोई ला, एक जनी चूल्हा सैत ला, जा उठा। का करबू? बर्तन माज देबे। जा माज ला। हाँ, जा, मिलजुल के काम करा करा, एक जनी सब्जी काट ला, एक जनी सब्जी भूज दे, एक जनी चावल धो दे, एक जनी चावल डाल दे, ऐसे मिलजुल के काम करा करा। ला, कुल एक में रख देत है। ए बड़की, हाँ। वो अबे 2 दिन आए भा, त इतना दिन से आई है, रच को का समझाए के रख, जानत है, वैसे तू सब करबू ना, तहार बुढ़ऊ घर छोड़ के चला जाई। और केहू बात सही ना, अपन बेइज्जती सही ना, नहीं कादे कादे से रहा करा। हाँ, जात है। जा। बतावा, इन्हन दुनो पौआ जोर मचाए, इतना इतना लड़ाई करत नहीं। का कही, हमरे समझिन में नाई आवता, कैसे बीते भगवान। जल्दी से कई ना आवत जाऊ, और बर्तन धोए के, एक जनी कपड़ा धोए ना आऊ। अब हमरे खुदे इतना जांगर हम कई ना आई, लेकिन आज हम कई ना आई, बियान के रहन कि फिर जांगर गीत कौआ खाए, फिर काम करे भी लड़ाई करही, जब अबे ना सुनते तो बाद में सुनी हमार। ठीक बा, देखी कहाँ गई, करई गई कि कतौ और गई। देखी, बतावा, अब हाँ से सभी गहना गुरिया बटुले करे हैं। वो कहत हैं हमार है, वो कहत हैं हमार है। गहना गुरिया बांटत हैं। अब बतावा, इन्हन रच के शर्म ना आवत या, ई सोने के काने में के, गिलटे के काने में के, कुल बराबर, मतलब जहाँ मन तहाँ ना दूर फेंक दा, कौनो गम ना आइबे।